ई का भेष बनाया है? अरे भेष नाही सढ़ुआइन। हाँ। तोहरे चक्कर में सब हम करत ही। हमरे चक्कर में? जहिया तू जहाँ जहाँ जा, हाँ। हुआँ हुआँ हम साड़ी ओड़ी बेचे के बहाने हमसे मिली। हाँ, सढ़ुआइन समझ, ई बतावा सढ़ुआइन। हाँ। घरवा में तोहार जीजा त नहीं है? हमार जीजा और दीदी गई मार्केट सामान खरीदे, और अच्छा भी मौका बा। हियाँ केउ नाही बा? केउ नाही बा। अरे सढ़ुआइन, हम बहुत सामान परेशान रहे तोहरे बरे। अरे हम बहुत परेशान त रहे हैं, हमार त रच्चो मन नाहीं लगत रहा है। हाँ। हाँ। अब सढ़ुआइन समझ ला, जब तोहर बियाह होइ गवा ना, हाँ। हम समझ ला ऐसे रह रह के मचल मचल के ऐसे धाई दिए हैं, इहो कब मुलाकात हो। हम सुने रहे कि तू अपने बड़के जीजा के हियाँ आई हो, इहे बरे पूरा गाँव हम ऐसे घूमत की आए हैं। हाँ। एक बहाना रहा, एक कपड़ा बेचे के। अच्छा, ये